भैया, कौने आदमी तू भेजे रहे? हमार गइया नदी गाड़े चोर लइके चला गए हमार। तोहई बेचवाए के तबई छोड़ब, एकदम उबियवाए देहे हो हमें, एकदम जिया हराम कइ देहे हो हमार। भैया नमस्कार। भैया नमस्ते, नमस्ते। बैठे भैया, बैठे। बैठे? बैठ गए भैया। ये कहत रहे भैया, ये हमार गइया बेचवावे क हउवे। बेचवा दे, ठीक बा। साहिवाल हौ, एकदम बढ़िया ब्रांड हौ, एकदम बढ़िया नस्ल क हउवे। अच्छा। Male female? Male female दुनू हमरे पास बायन। जवन तू ग्राहक लेके अउबो, जवन चाहे, तोहे देवाई देबे, दे देबे। हाँ, दूध तो बढ़िया एक नंबर देत है। क्यों बेटा? हाँ, दुनू देत है। संझा बेला ने 10 लीटर देत है, सुबेरे 20 लीटर देत है। इतना? इतना तो कम बाटे, कुल मिला के 30 लीटर होइए ने। 30 लीटर देत है यार। और का, साहिवाल हो गई ने। हाँ। तब बतिये कइ लिए। हाँ, देखे बहुत अच्छा आदमी भाई। हाँ, जौने हमें 1 लाख रुपया दें। 1 लाख? हाँ, दुई ठो बाइन ने, दुई। अच्छा। मेल फीमेल दुई क्वालिटी खाई। ठीक बा, ठीक, संझा फोन कर देबे, आ जाए। हाँ, ठीक हो, संझा के मिल ली है। ठीक। ठीक है। चली? भैया, चला भैया, नमस्ते, नमस्ते। साला फोन आ गया। हेलो, हाँ भैया, हाँ, हाँ, गाय चाहत रही, गाय दूध दूध देत है। हाँ, बस उहै चाहते रही, दूध के दिक्कत रहा इसमें। चला ठीक हो, कब आई? काले? चला ठीक हो, काले आवत है। ठीक हो। आज भैंस चाहे जैसे लेके गाय, गाय लेके भल कहाँ, हाँ। भैंस निपुरवा त न हटाए दे, अब न लेब सारे के। जवन होए देखा जाए। साहिवाल हवे। तनी गइयन के बजड़वा डाल देई, खाए रही तब ग्राहकन देखी न कहीं, हाँ, बढ़िया बात है। ला हो काजल, तुहू ले। वहीं का बेचवाई तबई छोड़ब हम। ई सरवा रोडवा खराब है, पता न कवन गाँव सा, एक साला पूरा रोड खराब, दुआरे, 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 किचिर पिचिर, सरवा कहाँ आई है? अरे हे भैया, हे। हाँ भैया, हाँ भैया। तो ई बतावा, ई पलटू के घर कवन है? पलटू हमही है भैया, का भा? अरे तोहरे भाई गाय बिचात रहा? हाँ, हाँ भैया, ये हमार दूध गाय है, साहिवाल, ये बेचे के रहा। तब अच्छा, कितना दूध देत हैं? केहू बताया जी। हाँ। सुबेरे 10 लीटर ही एन देथिन। हाँ। और एन 20 लीटर देथिन। तब अच्छा, ठीक है। कौन कंपनी खाई ने ना? ई थार है, थार हउवे। थार? हाँ, थार, एकर नाम थार रखे। अच्छा, अच्छा। और ई लेम्बोर्गिनी। कंपनी पूछत है राजू, कौन थार नाम रखे है? अरे कंपनी बतावत ही, थार कंपनी का, ई लेम्बोर्गिनी हउवे। बहुत बढ़िया दूध देत है। कई दाम काम लगावा कुछ? ज्यादा ना, एकर 50 दे दिहे, एकर 30 दे दिहे तू। राजू, इतना महंगा? एकदम प्योर मलाई, सिर्फ दूधे में निकली, कुछ निकले ना, सिर्फ मलाई, मलाई। प्योर खाली मलाई निकलबे मन से? और का, इतना बढ़िया दूध होने इनने के। भाई, लगा के दिखावा दे। देखी थे, तू लगा के दिखावा। अबे लगाई, कैसे लगाई? बाल्टी उल्टी कुछ बाव ना है। नाहीं भाई, इतना महंगा देता, हम ना ले पाए भैया, देखा। काहे भैया? 50,000, कानी के हजार बोल दिए। अब हजार ना चाहे लाख, ऐसे ना। ना राजू, तब तो और न लेबे, उहे तहार अब गाय लेइहे वो। तब तू ऐसन आदमी के भेजा जोन 1 लाख में हमें पैसा दें। अरे, वो का नाम रहा यार, अब्दुल कलाम नाम रहा, अब्दुल कलाम। अब्दुल कलाम ले जाई भैया? हाँ। उन्हें भेज दिए भैया। उन्हें तार ले जाई, अभी हम ना ले तोरे बस बात। अरे, तू छोड़ा राजू, जा, हट। जा। अब्दुल कलाम भेज दिए भैया, ठीक हो? जा, अब जा, हम ना ले। ने गाय लेके चला, देख के आई सारे कितना हाँ, चला सार, बहुत दाम बोलत रहा यार तुम। चला देख के आई। हाँ, भौकाल बनावत रहा हमरे आज। गइया है? हाँ, हाँ, ये है। ए, आई गए। हाँ, हाँ, आई गए हैं। का हो? ये गइया माल ले लेते हैं तुम। गइया? हाँ, बढ़िया नस्ल को देखा। हाँ। तो यार, बड़ी डरपोक है गुजरी। का होए एकर, कैसे कैसे डराए? कहा था दूध देते पेवर। पेवर देता है दुधवा, ओके थना में से निकले कि मलाई मार के निकालता है, दही डायरेक्ट देता है तोहार गाय। ठीक है, देखी। इहे यार, ई सही बा, लेकिन ओकर डरत इहे बा, देखत है। राजू, ऐसे डरे वाली गाय नहीं चाहे, जवन हमेशा मार के ऐसे खड़ी कर दे सबके। डरे तो राजू कहाँ दुधवा दे, उहे कुछ। अरे यार, दूध दे चले, अब डरत रहे वो, हमरे घरे जानते इतना गुंडई होत है। अब हाँ, वो ससुरी डरत रहा यार, कौनो मार दे, हमरे गइये चली जाए। अब जब गुंडई में रहे, हल्का मारा दौड़त रहे, तुरंत जने खा, जने खड़ा कर दे। तुरंत ऐसे सीने वाला ऐसे खड़ा कर दे। तोरे बल्ले तू दूध गारे बिना ना ले जात है, का फाइटिंग सिखावे ले जात है? अरे राजू, दूध, दूध का करे? बढ़िया ब्रांडेड कंपनी बताओ, डाला वाला कंपनी के। दूध, ओ भाई, ओए, ओए। दूध उठा के करा, अच्छा बतावा तू ही। राजू नहीं तुम्हारा, पहले बतावा तोहार दाम कितना, अच्छा बतावा, अच्छा बैठे, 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 तू बैठे। तू बैठे, तू बैठ जी, बैठ जी, हम खड़ा हो। अरे बैठे, चला, अच्छा, हम ही बैठ जाते हैं। आदमी है, तू बतावा। देखा, एक तू ने 50,000 ओकर दे दे। 50,000? लाख। बस? हजार ना, लाख। 50 लाख? हाँ। राजू नहीं तो 50 लाख के तो हम पूरा तोहार घरा दुआरवा कुल खरीद ले। आराम से रहा। अरे, ये यार देखे, इन्हें समझावा हो, समझावा तो। तनी बताओ यार, हमरे पास कितना पैसा, अभी तो हम इन्ने सुबिया यही दवाई बेचत है। राजू, जितना पैसा हवे। इनकरे साथ कइयो जने खरीद लेई हम। हाँ। उनसे पूछे हम कितना जने खरीद चुका है। बताओ तनी हमरे बारे में। तू का, राजू, तोरे यहाँ जब घी दूध देत है, मलाई मार, मलाई मार के देत है। हाँ, मलाई मार दूध देबे करत है। तब तो 1500 रुपये लीटर। 1500 रुपये के। 4000 गाय ऐसे नहीं, 2000 के हम देवाई दे, चला तू। तू न ले पाउबे ना। अरे काहे ना ले पाई? जवन कीमत हम बोल दे, उहे। अरे तोरे कैसे? बोल दीजिए, तोरे कैसे? अगर हम हमार जबरी छोड़ ले चली, का कह लेबे? हमार गाय है, तू कैसे ले चला जाबे? जबरदस्ती ले चला गए तब? चला पुलिस थानवा कंप्लेन कई देबे। पुलिस थानवा में हमार फोन लगाओ, पुलिस, कौनो पुलिस से फोन लगाइबे, तो हमार आदमी है वहीं। सीधा प्रधानमंत्री के लगे लगाइब हम। अच्छा, इतना पकड़ बाटे। मान ला हम छोड़ लगी, तू का कह लेबे हमार? प्रधानमंत्री के लगे लगाई फोन ना। का कह लेबे? भैया, भैया, ना लगाई फोन, फोन ना लगाई भैया। चल ले, एक गाय छोड़, छोड़ ललकी, ले चल, ले चल और आए घरे जा, पुलिस से पहले रिपोर्ट लिखवाए तब आए। ठीक है भैया। ना लिखवाई, ना लिखवाई। नाही जोता है। इनसे छुड़वाइबे करा यार, पता नहीं कैसे बानी है। अरे ते पकड़ है बंदूक, ये पकड़, पकड़, कौन के सटाए रहो, वहाँ थोड़ा सा नहीं। पगलू नहीं थे, बड़का इतना मांगे। दिखाई गई ने? भैया। आखिर दिखाई गई? दिखाई। हाँ? दिखाई गई भाई। महंगा गाय बस? बेचत है। हमें देत रहा लाख। चल यार, देते। आवा लेके आवा, आवा, देखी तू कैसे ले जाते। तू जवन फोर्स थाना करे को लेके आवा तू, देखी थे। तू आवा तो बहुत धमकी हमें लेके आवा तू। गाय छोड़ लई चला गए, हमार गाय छोड़ लई चला गए। का हो भैया, का ये बचान? भैया, कौने आदमी तू भेजे रहा है? हमार गइया नदी किनारे छोड़ लई चला गए। हमार थार के लई चला गए, हमार थार, हमार थार, थार लई चला गए। उहे जौने भेजे रहे तू। ओके, हम अपने गोड़े लगे दबाई चले, साजू। देवाई भैया, हमार गइया, हमार गइया चला भैया, देवाई दे। चला। देवाई भैया। गुजर के इतना महंगा बेची है, देखा, देखा कि ना, यही हसर होत हमसे जे टकरात है। अरे सर, हमें बहुत महंगा ठगत रहा, लेकिन हम का लेबे नहीं करी। हाँ, तो हम भाई राजू, तू लइया, तू हमें बस 3000 दे दे, लइया, ओमन बस हमारे 1000 फायदा होए, बतावत है। 2000 भय तो 1000 फायदा होए, लेकिन हम तो फ्री में लेके आए, पूरे फायदा होए 3000 के। हाँ, हाँ। चलो, तू 50 रुपये दे दिए राजू। हाँ, तू तो अपन बचपन के यार है, देखे सही है, लेकिन ससुरी ये डरा था बहुत। चला अच्छा, तब जा खाना वाना खाई ले। जा। थोड़ा हम वहाँ बैठा है, तनी से आराम कर ले, सारे झगड़ा करके एकदम थक गए। जा, अच्छा जा। जाए खाना वाना खाई ले। जा खाना वाना खाई ले, जा। दुकलनवा। अबे का भाई ये नहीं लेके आए रहन भैया। काय के, काय छोड़ के काय? कौन है ते? बता दे, कहाँ है, बता दे। एन व्यापारी हैं, बहुत बड़ा व्यापारी है। तोरे ऐसा कइयो जने खरीद लेही। अच्छा, ई जैसे का है? हट दुनिया। ए, ए, हमरे थारे कैसे मरबा तू? इतना बढ़िया से हम अपन मारा, बता कैसे मारा? डंडवा कहाँ के सरवा ना मिलता है, जाए जैसे बताई। देख ले भैया, तोरे सामने ऐसे करत है हमरे थारे के। अच्छा? हमरे थारे कैसे करत है? ज्यादा समझदार ना है व्यापारी भाई। कुछ खियाए हुआ है। व्यापारी तू हमसे ना जानता यार। हैं? कौन व्यापारी है तू हमें ना जानते। बता कौन व्यापारी है, बता दे। बहुत बड़ा व्यापारी है। तू हाँ, ऐसे सस के। दुनिया में यहाँ इस लाइक के, पूरा लाइक का कहिए, पूरा जौनपुर। हाँ। पूरी जौनपुर हमसे बड़ा व्यापारी केहू हबे ना कर, तू राजू कहाँ के व्यापारी है? हाँ, तो हमें नहीं जाने। राजू। इनका पूरा देश विदेश जानत हैं, देश विदेश में चर्चा हुआ है। अरे, कुछ ना, देश विदेश में भैंस बनावे ना करती, विदेश में तू कहाँ से आया राजू? ए लंठे रही है का? उजरकी, उजरकी भैंस बान्हत है। अरे, उजरकी, उजरकी भैंस बनाते। भैंस उज्जर होती, क्रीम लगाए हैं उन्हें। अबे तू लागत ये जौनपुरवा में बाया ना, ना देखे हो बे। अरे, सबसे बड़ा, सबसे तगड़ा, सबसे महत्वपूर्ण, सबसे अच्छा जिला जौनपुर है, यहीं दबंग रहते हैं। दबंग ना, उजर जौनपुरवा तक घूम के आए ना, विदेश गए हैं, विदेश विदेश लायन कर मुँह ही बैठे, देखा, देखा। आ गए हैं ना, आ गए, मिल ले। का यार, तू पता न कैसन गाय दे, बतावत रहा, कहाँ घीव देत है, घीव? तब घीव देबे करत है। हमार थार दे दे भैया। ये डायरेक्ट भैया। पहले तू ही बतावा। पहले तू बतावा। रुका, रुका, तोरे ए, दूरी से बात कर, दूरी से बात कर। तू कैसे बात कहे रहा कि पहले घीव देत है, घीव? क्यों तो देबे करे ना, कटहर देत है भाई, दुए कटहर देत है। चार कटहर देत, चार। पहले खाया, कौआ खाया? हाँ, ज्यादा बोलबे का? ज्यादा बोलबे? तोरे वजह से हमार थार चली गई। अरे, तोरे वजह से हमार थार चली गई। बोलबे, बोलबे। चल भाग, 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 की पारी गोली मार दे। ए, ते सारे ना समझते ना, सुन पहले इधर। गणिये में गोली मारब, आए हम। निकला, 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 अब जा। पुलिस प्रशासन जोन करे चल। हाँ, हाँ, चला, चला, जा। अरे बड़का विधायक पोछ होत रहन भाई, देखे। बैटरी और